जय अवसान माता की जय। एक गांव मा एक भाई बहिन रहेन। भाई बहिन दुनो जना अकेले रहेन, महतारी बाप उनके नाही रहेन। तो बहुत गरीबता रही उनके, पैसा रुपया नाही रहा, खाए को नाही अटत रहा। तो बहिनियो भयो दुनो जने सलाह केहें, कहें, "बच्ची, काव कीन जाए कि हमका दू जने का पेट भरे, पेट न भरे तो हम सब ऐसे परेशान रहब हमेशा।" तो बहिनियो कहीं, "चला कतौ कुछ करा जाए भैया, और का कीन जाए।" एक जने के दोस्त के लगे गए, कहें, "चला कोनो शहर भाग चली, कोनो काम वाम करी।" कहें, "का करबे शहर जाए के, यही दुनिया भर का काम है, कहाँ जाबे, एक ठी बहिन तोहार अकेले है, कहाँ जाबे तू छोड़ के?" कहें, "ठीक है।" कहें कि का कीन जाए? तो कहें, "चला जंगल चली और एक ठी जाल ले चली, वही जाल से चिरई फंसाई जाए और उहे चिरई फंसाए फंसाए लाए लाए उहे बेचा जाए, जितना बिकाए वही हिसाब से जौन है पैसा मिले तो वही के आपन राशन पानी भराव जाए।" तो भाई दोस्त के बात मान के उनहू आपन चला गए जंगल में, जाल लइके आपन चिरई फंसावे लागेन। चिरई फंसावे, चिरई फंसाए के लाए के बहिने का कहा कि बच्ची, तू ई जौन बा झउआ में धरत है, झउआ के तरे ढाँकत है, एका जौन है खोलिउ ना, नहीं तो चिरई सब उड़ जइहें, एका हम बिहान ले जाब बेचब। कहीं कि ठीक है। अब चिरई फंसा फंसाए लाए लाए वही झउआ के नीचे ढाँक दिए, आ झउआ से ले जाए बेचें। तो एक दिन का किहीं बहिनियो कहीं कि भैया हमार देखी तो काव लाए लाए एमन झउआ के नीचे धरत हन, कहे तोहा कि न खोलिउ, नहीं तो उड़ जइहें सब। तो लाओ देखी तो काव बा एकरे नीचे, कौन चिरई है। बहिनियो भाई अपन झउआ जैसे उठाई वैसे भर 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 सब चिरई उड़ गई। उड़ गई तो बहिनियो रोवे लागी, कहीं भैया तो हमार अइहें तो हमका बहुत मरिहें, सब चिरई उड़ गई, अब का करी? अब बैठ के दुआरे पे रोवत रही, रोवत यहाँ खूब भूख भूख रोवत यहाँ। सात सुहागिन जौन बा दुरदुरिया चबाए के लौटी रही, दुरदुरिया चबाए के लौटी रही तो कहत यहाँ, "हे बच्ची, तू काहे बरे रोवत यहाँ? लिया प्रसाद ले लिया।" लाई चना गुड़ उनका दिही निकार निकार, तो पूछे लागी, "काहे बरे रोवत यहाँ?" कहीं, "हमार भैया चिरई ला लाए फंसाए फंसाए, चिरई फंसाए पकड़ पकड़ ला लाए झउआ के नीचे ढाँके रहेन, हमसे कहिन कि बच्ची खोलिउ ना, खोल देबू तो सब उड़ जइहें। और हमार देखे के मन कहिस, हम झउआ खोल के देखे लागे तो सब चिरई हमरे भैया के उड़ी गए। अब हम का करिए, भैया हमार अइहें तो हमका बहुत बोलिहें।" सातों जनी कहीं, "बच्ची हो, रोवा न गावा ना, अगर तोका डर होए कि तोहार भैया तोका मरिहें बोलिहें तो ये अवसान माता के मानता मान ल्या, अवसान माता तोहार सब मनोकामना पूरी करिहें।" कहीं, "कैसे का होत है, कैसे माना जात है?" कहीं, "मान ले कि हे अवसान माता, हमार सब चिरई आए जाए तो हम तोहार दुरदुरिया चबवाउब।" कहीं, "हमका तो कुछ होबे नहीं करते।" कहीं कि हमका सबका जौन होए, अगर तोहार मनोकामना पूरा हुई जाए तो हमका सबका पूजा पाठ के सामान सब लाइके दे देबू तो हम सब चबवाए देबे। सातों मेहरारू कहीं कि ठीक है। अब वो वही मानता मान ली कि हे अवसान माता, जब हमार चिरई सब आइ जइहें, हमका भैया हमार मरिहें न, गरियइहें न, चिरई सब आइ जइहें तो हम तोहार पूजा करवाउब। तो मानता मान ली भाई, लड़िकन के बहुत जल्दी माता रानी सुनत हिन। तो अब का कहीं कि सब चिरई वही भौंका के तरे चली आई, भौंका पे आके बैठ गई और भौंका उंधाए दिही, भौंका उंधाए दिही, सारी चिरई वही के नीचे बैठ गई। तो रात की जब ये सोई तो इनका सपने में देखानी अवसान माता, कहीं कि चिरई तो तोहार हम सब लाए देहे बच्ची, चिरई तो तोहरे सब आई गे बाटी, तोहार भैया जौन ई काम करत हैं, चिरई फंसाए फंसाए बेचत हैं, काम कहते न करें। तो कहीं तो फिर का करें? अब सपने में अवसान माता से बात करते हैं, अवसान माता कहीं तो चिरई का काम छोड़ दिए और तोहरे घर में हम धन का बरकत कइ देबे, तू मनोकामना मान ले तो पूजा करवाए देहु, तोहरे घर में पैसा रुपया धन का कमी ना होए। लेकिन चिरई के जीव के जौन बा ई वाला काम छोड़ दिया, बेचे वाला, पकड़ पकड़ फंसा फंसा जीव लाए के ओमा भौंका के तरे ढाँक के बेचत हैं जौन ले जाए के। कहीं कि ठीक है। अब सबेर भा तो भैया उस अपने बतावे लागी, कहीं कि भैया, भैया। कहें का? कहें कि एक बात बताई तुसे। कहें हाँ बतावा। कहें एक दिन तू चला गए रहे चिरई पकड़े, तो हमार मन कहिस कि लाओ भौंका खोल के देखी कि भौंका के तरे का बा है, तो जैसे भौंकवा उठाए वैसे चिरइये सब उड़ गई। तो हम रोवत रहे बैठ के, तो रोवत रहे तो सात सुहागिन आवत रहे दुरदुरिया चबाए के, तो वही सब हमसे पूछे लागी, "बच्ची काहे बरे रोवत यह?" तो हम कहिन कि हमार भैया भौंका के तरे चिरई ढाँके रहेन, वही चिरइये सब हमार उड़ी गई, यही बरे हम रोवत हई। भैया अइहें तो हमका मरिहें, हमरे सबके बहुत गरीबता बा। अरे उहे कि चिरई बेच बेच तो हमरे सबके खाए पिए के होत है। तो वह सातों मेहरारू कहीं, सुहागिन कहीं, "बच्ची तू इहे मानता मान ल्या, हमका लाई चना गुड़ दिही, यही मानता मान ल्या, और मानता मान लेबू तो आज मानता पूरा हुई जाए तो हमका सबका पूजा के सामान सब दे दू, हम दुरदुरिया चबवाए देबे, तो आज चिरई सब आई जइहें।" तो मानता तो हम मान लीन भैया, चिरई तो सब आई गई। अवसान माता ऐसे कहीं कि अपने भैया से कह दिया कि चिरई वाला काम छोड़ दिए, हम तोहरे घर में ऐसे बरकत कइ देबे। उनके भैया कहें, "ठीक है, तो बहुत अच्छी बात यह है, जो हमार सबके पेट भरे लागे तो हमका कौन जरूरत यह है चिरई बेचे के?" उनके दोस्त बुलावे आए, कहें, "चलबे न हो चिरई फंसावे?" कहें, "नहीं भैया, अब हम ना जाबे चिरई फंसावे, बहुत पाप है चिरईन के जीव के लाए।" गाय ला हियाँ भौंकक तरे ढाँकित है, रात भर हियाँ बैठी रहत ही, दूसरे दिन ले जाइत बेचित है। अब हम चिरई न फंसाउब, न हम चिरई बेचब। ठीक है भाई, अब वो चला गएन। आ ये दुनो भाई बहन जौन बा, रात के सोए, सबेरे उठ के देखत हैं कि इनके घर में खूब धन का बरक्कत होइ गए। जब चिरई बेचब छोड़ देहन, धन का बरक्कत होइ गए। औसान माता इनसे कहन रहे कि तू चिरई कहि दे बेचे बंद कइ दिहे, तोरे घर में धन का बरक्कत कइ देबे। चिरई बेचब छोड़ देहन, ओकरे बाद जौन बा उनके घर में खूब धन धान होइ गए। तो बहिनियो कहीं कि भैया, हम औसान माता के मानता माने रहने कि हे औसान माता, जब हमरे खूब धन के बरक्कत होइ जाए, तब हम तोहार औसान माता के दुरदुरिया चबवाउब, जो हमार चिरई सब आइ जइहें। अब हमरे धन वन सब कुछ होइ गया, हमरे पैसा रुपया सब कुछ होइ गया भैया, अब हम दुरदुरिया के पूजा करवाउब। तब भैया कहें, करवावा बच्ची। अब वही सात सुहागिन जौन इनका प्रसाद दइ के गए रही, जौन मानता मनवाए रही, उन्हीं के जाए के कहीं कि ए चाची, ए दादी, ये ले पैसा लिया और दुरदुरिया के पूजा करवाए दिया। वो दुरदुरिया के पूजा करवाई, दुरदुरिया के पूजा करवाई सब जनी। दुरदुरिया के पूजा करवाए के औसान माता इनके सबके ऊपर खुश होइ गई। औसान माता खुश होइ गई। औसान माता उनके घर में धन बरकत कइ दीन। दुनो जने भाई बहन आराम से रहे लागे। धीरे धीरे आपन उनके कारोबार बढ़े लाग। हे औसान माता, जैसे भाई बहनी के मनोकामना पूरी किहू माता रानी, अनाथ लड़िकन के मनोकामना पूरी किहू, हे माता रानी, ऐसे तोहार जे जे कहानी सुने, सबके साथे ऐसे मनोकामना पूरी करा, सबके साथे चमत्कार करा। बोला औसान माता की जय। माता रानी का आशीर्वाद आप सभी पर सदैव बना रहे। हमारे इस वीडियो को लाइक, कमेंट और शेयर करना न भूलें। और हाँ, हमारे रेखा तिवारी चैनल को सब्सक्राइब करके साथ में घंटी का बटन दबाएं, ताकि हर नया भक्ति गीत और कथा सबसे पहले आप तक पहुंचे। आपके सहयोग और स्नेह के लिए हृदय से धन्यवाद।